मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे। हो मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हो मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हो मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। का रे छोटकी, पियरवा क सरसैया त बड़ी निक भय बा। कत बहिनी ऐसे लागत बा। ऐसे लागत का बा बूढ़ा, ओकर सरसैया त निक भई नी बाटे। आपन गोहुआ सरसैया कुल देखत है कैसे भय बा। ऐसे लागत बा बहिनी पटपटाए के एकदम बैठ गए बा। ए बहिनी, ओके गोहुआ सरसैया देखत हियौ कैसे गहग्गा ऐसे फुलानी बा, पियरई छाए बा पूरे खेते भरे मा। अरे तो अम्मा जनतिउ ना, अरे वो चार बोरिया यूरिया डारे रहे खेतवा मा। अच्छा, तब्बे तो एकदम गहग्गा लागी बा कुल, देखत हियौ कैसे हरियरी छाए बा ओकरे खेतवा मा। अरे भवानी परे जाए बहिनी, पिछली दाँव अपने यही खेते मा बहिनी, आ जानि ला कि 20 कुंटल गोहूँ भय रहा बहिनी, आ बहिनी 10 कुंटल तो सरसों निकरी रही है बहिनी। अब के तो लागत बा कि छवा बोरिया निकलब मुश्किल होइ जाए। अरे नाही अम्मा, अरे डठवा दूर दूर बा, वही से जानत हऊ कि न होए। अरे जब गच्छाए बढ़िया सींच पाति जाए, खाद पानी बढ़िया परे, तब जाए के देखा कैसे गजर लागे पूरा। जानू अम्मा, जितने दूर दूर पेड़वा रहत है ना, बदिया में उतने गच्छात है। अरे बहिनी, राम करे ओसे ज्यादा अपने सरसों गोहूँ हुए, ओकरे 2 कुंटल हुए तो अपने 10 कुंटल हुए। हाँ अम्मा, सही कहत हऊ। अब उनके में जान ला कि अगर चार बोरिया निकरे तो अपने में जौन बाटे 16 बोरिया निकरे। चल रे बहिनी, चल छोटकी, जल्दी जल्दी सरसैया के लमेरवा उखाड़ लेवा जाए ना बहिनी, अब सितिया परे लागे ना तब ना उखाड़ मिले। ए दादी, दादी हो, ए दादी। का रे छोटकी, कहूँ कलुआ के बोली सुनाए परा तोहका? अरे हाँ अम्मा, लागत तो बा कौनो ओर बलावत बा, मुला कौनी ओरिया बा कलुआ। अरे ए दादी, ए चाची, ए हरियन देखा, ए हरियन। अरे का भय रे कलुआ, इतना जोर से गोहरावत है जे नर्री फारी फारते? अरे दादी, अरे दादी, जान तू, मामा आ है, मामा। मामा? कवन मामा रे कलुआ? अरे दादी, बड़की मम्मी खिया से बड़का मामा आया है और बड़की मम्मी के मुर्गा बनब देख ले हैं, बहुत गुस्सान है। कहत है बुढ़िया के बलाई के लेके आवा, ओकर झोंटा उचारी डारी आज। अरे बहिनी, तो बहुत बड़ा जुलुम होई गए। आज ओकर भयवा आए परा, और ई नाई के दुआरे बैठावा तोहरे सबही। अरे दादी, दुआरवा बैठावत रहे, मुला कहे हम पहिले बहिनी से मिलब, धड़धड़ान घर में हली गए त का करी? अरे बहिनी, ओकर भयवा बहुत बज्जाती बा, बहुत बज्जाती। अब देखा बहिनी, का करत है हमरे सबका। हमार तो पुलपुली कांपती बा, चुरकी सोटा होई गे बहिनी सुनी के। चली बहिनी, चल जल्दी से रे, चल। आग लागे बहिनी, हरियरा सरियरा यहीं परा रह जा। चला पहिले देखी घरे कौन बंडल आई गवा। अरे दादी, टरक भरी के खिचड़ी ला है, टरक भरी के। आय, टरक भरी के खिचड़ी? अब बहिनी अन्ना से अपने पतोहिया के हम मुर्गा बनाएन, ओकर भयवा इतना खिचड़ी लेके आए बा, हम काव करबे करी? अब बहिनी कैसो कैसो बनावे परे पतोहिया के अपने। चल रे चल। अरे भैया, तोहरे सब कब आया है? हम चली गए हैं तंची खेतवा, हम कहन जाई तंची हरियरा ले आई भैंसियन ताई। अब बैठा भैया, पानी दाना पियत जा। ए अम्मा, आपन पानी दाना तू अपने लगे रखे रहा, हमें तोहरे पानी दाना के जरूरत ना है ना। और ई बतावा, हमरे बहिनिन का कवन दशा कई डारी हऊ? आज हम खिचड़ी लइके न आए होइत त हमें पता कैसे चलते कि हमार बहिन काव काव झेलत बाटे और काव दिए में हमरे सब कोर कसर केहे हई, जवन ई गति तू करती हऊ। केथुआ की ताई बूढ़ा, तोहरे दाल चाउर घरे में ना आए ना, आए? यही खिचड़ी की ताई तू हमरे बहिनिन का करिया तूरी दिहू मुर्गा बनाई के। बतावा ले, जब से बियाह गवन केहे हई अपनी बहिनी के, तब से हमरे सब देते आवत हई। और एक दिन दियर का होई गे खिचड़ी लइके आवे मा, तमन हमरे बहिनी के मुर्गा बनाई दी बुढ़न चाहे। आज देखा तोहरे नाम नामजद रिपोर्ट करब, नामजद बूढ़ा। और तू जाए के वही जेली मा चक्की पिसबू, चक्की पूरी उमर। तोहरे ऊपर अम्मा हम डोमेस्टिक वायलेंस का केस ठोकबे आज। एका जान लिहू। बतावा ले, हमरे बहिनी के ऊपर काव काव भीजत बा, हमरे सबका पता ही ना है। अरे, ये डोमेस्टिक वायलेंस नहीं, डोमेस्टिक वायलेंस का केस होता है। तभी तो मैं सोचूं, ऐसा कौन सा नया केस आ गया जो मुझको नहीं मालूम है। अरे उहे जौन होत हो सोमेस्टी डोमेस्टी, उहे केस ठोकब इनके ऊपर। हमरे बहिनी के गति कई डारत हई, बतावा ले। ई गाय यस हमार बहिन कब्बो जबान नाय खोले बा। और कवन यस काम बा जौन हमार बहिनी नाय करते? इनके घरे जब से आए बा, ओका एक दिन के मवंसर नाय मिले कि जाए तंची नैहरे सैहरे घूम लिए। तौने पे खिचड़ी के जाती ये बूढ़ा हमरे बहिनी केतनी भारी सजा दी। देखत हऊ, आँख वाँख कुल फूट के बा ओके, करिहा ओरिहा टेढ़ होई के बाटे, और फूल के दोनों थाम लाग के बाटे, उठ बैठ नाय पावत हो हमार बहिन। आज अपने बहिनी के लिया के लइके जाब और तोहरे घर भरे का हम जेल कटाउब, जेल बूढ़ा, चक्की पिसवाउब, चक्की। बतावा, कौन चीज के कमी बा ओकरे नैहरे मा? आय, चार चार ठी गाड़ी खड़ी बाटे, देश के परिवार हैं, माई, बाप, भाई, बहिन, भौजाइन और भतीज, भतीजिन, सब केउ भरा जरा बा। और 20 बीघा खेती हमरे रोज होत बा, चार ठी नौकर चाकर लाग हैं। तेकरे बहिनी के ई दशा करती हऊ बूढ़ा तू। इतनी भारी गलती कई दीस हमार बहिन, केवल खिचड़िए तो ना लइके आए पाए रहेन हैं। अरे नाय मौका मिला, नाय मौसम मिला, एक्के काम नाय रहत है कि केवल खिचड़ी पहुँचाई दा, बहुत काम रहत है। हमरे औरो चार बहिनी हैं, जब सबके किहाँ पहुँचाए पाएन तब आएन। आए होइत इंस्पेक्टर साहब, त बूढ़ा हमरे बहिनी के जीव निकाल ले होती, जीव। खाए ये बूढ़ा हमरे बहिन का झुरवाए लीही, झुरवाए। देखिया, बहिन हमार चार दाँव खात रही है दिन भर मा, और मोटाए कचरा भय रही। कहाँ गए तहार पूत? अम्मा, बलावा त वनका। बियाहवा वनसे कहे रहेन है कि तोहरे घरे कामे से बियाहवा कहे रहेन अपने बहिन के? वनके मुँह मा दाँत नाई न बोले ताई, जबान नाई न। आय? हमरे मेहरुआ के सथवा का होत बा, अपने माई के सिखाई समझाई ले। वनहू का जियल कटाउब हम। आज सार बहनोई के रिश्ता खतम होइ जाए हमेशा हमेशा की ताई। जे हमरे बहिनी के रक्षा नाय कर सकत, ओसे कौन रिश्ता? और न हमार बहिन तोहरे घरे रहे आज के बाद बूढ़ा। अरे तोहरे कुल घरे के हम बन्हाई के छोड़ब, बन्हाई के। अरे साहब, एक दाँव माफ कइ दा हमका, बहुत भारी गलती कइ देहे हई साहब। देखिए माता जी, आपने गलती तो की है और इस गलती की सजा तो आपको मिलकर रहेगी। अब आपको मेरे साथ थाने चलना ही होगा। हाँ, आपने अपनी बहू पर कितना अत्याचार किया है, उसकी भरपाई तो आपको करनी ही पड़ेगी। पता नहीं कितने दिनों से आप इतना अत्याचार करती आ रही हैं बहुओं पर। अरे साहब, अरे साहब, बूढ़ा हमार जियरा निकाल ली मुर्गा बनाई के। अरे मैडम, अरे साहब, एक बार गलती के माफी कइ दे, अब दोबारा अइसन कब्बो न करब। अपने हम कौनो पतोही के कौनो सजा न देबै साहब। हमसे एक बार बहुत भारी गलती होइ गई साहब, माफ कइ दे। नाय इंस्पेक्टर साहब, कौनो माफी साफी नाय। हम केस करब आज बूढ़ा के ऊपर। लई चला, बूढ़ा का नाय, बुढ़ऊ का, और इनके बेटवा का, इनके बिटियन का, घर भरे का बांध के लई चला। घर भर मिल के हमरे बहिनिन का सताए हैं। और जानत है इंस्पेक्टर साहब, 4 दिन से एक बूंद पानी बिना झुरवाई लिहे हैं हमरे बहिनिन का। और अपना कुल घरे दाब दाब खात हैं, घूमत हैं, और हमरे बहिनिन का सजा देहे हैं। हाँ इंस्पेक्टर साहब, हमहू बड़के भैया का साथ हई। देखा, हम तीनों भाई अपने तीनों बहिन की ओर से हई, हमरे तीनों जने केस ठोकत हई इनके घर भरे के ऊपर। सबका लई चला बांध के जेल मा। जेल मा चक्की पिसिहैं, तब इनके सबके अकिल ठिकाने आए और चार चार लाठी खात जइहैं घर भरे। छोड़ दो इंस्पेक्टर साहब। ए बुढ़िया, अपनी जबान को बंद रख, अपने काबू में रख। तुमको नहीं मालूम है कानून क्या चीज है। तुमने कानून के साथ खिलवाड़ किया है, अपने बहुओं पर अत्याचार किया है। इसकी सजा तो तुम लोगों को मिलकर रहेगी, मिलकर। अब कानून क्या सजा देता है वो तो हम नहीं बता सकते, लेकिन जो भी सजा मिलेगी वो भारी सजा ही मिलेगी। हाँ, कानून सबके लिए एक होता है, चाहे कोई बुढ़ा हो, चाहे कोई जवान हो, सजा तो बराबर मिलेगी सबको। चलो, हथकड़ी लगाओ बुढ़ी के हाथ में और ले चलो, और इसके और भी परिवार वालों को इकट्ठा कर लो, सबके हाथ में हथकड़ी लगा कर ले चलो। जी साहेब, सबको बुलाते हैं अभी। अब बहिनी लागत बा आज तो जियरा ना बचे, मोटकी के भयवा हमरे सबका बन्हाई के छोड़े, बन्हाई का। अब कौन उपाय लगाई, अब तो अकिलिए भुलाई गए। और सजा दा बूढ़ा, भले तार अकिलिया भुलाई गए, भले बांध के जा कुल घरे। हम तो कह दिया भैया, हम तो ना रहन यह कुल मा। तो बड़की जिज्जिन का साइड ले अबे हुआ तो हमार जेठनिए, के सुखे जेठनिए काम आई है बूढ़ा, तू तो 4 दिन बाद टंगरी फैलाए के चली जाबू ऊपर।